फेमस होत है। और हम्मे जवन दुई चार लोग जानत रहे, वनहू भुलाई गए। और भैया लोग, सबसे पहिले हम्मे भुलाए वाला के हो जानत हौ? उ हुए फुलगेना। कहो फुलगेना, हम तोहार मेढ़ी काटे रहन कि बिगहा जोते रहन? एक बार तू हमसे कहियो, कल्लू, हम्मे कोनो बड़ा गिफ्ट दे दियो, हम तोहका हरदम याद करब। हम कहन, हमरे गिफ्ट दियवे से तू हम्मे याद करो या ना याद करो। और हम यह सोचन कि नाई जब दियबे तो तू हम्मे हरदम याद करबू कि हो हरामखोरवा से मांगे रहन और नाई दिहिस रहा। कितना प्रयास करे रहन कि तू हम्मे भुलाओ ना, लेकिन तू हम्मे भुलाई गयो फुलगेना। अरे, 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 हम तो जिंदा हई। ई अबहीं तक हम सपना देखत रहन का? एतना लंबा सपना? हे मम्मी, हे मम्मी! का हो रे हरामखोरवा? हे मम्मी, हम अबहीं जिंदा हई। अरे तो तै मरा कब रहे? तै जब तक हम्मे नाई मारी डरबे, तब तक तै कहाँ मरबे? मम्मी, सबके सपना में राजकुमारी आवत ही, धन दौलत रुपया पैसा आवत है, और हमरे सपना में हम कब्बो डेराई जाइत है, कब्बो गिर जाइत है, कब्बो मर जाइत है। केहू हम्मे खदेरे है, हम भाग नाई पाइत है। कब्बो केहू जैसे गटैया हमार दबाए बा, ससिए नाई लै पाइत है। कहियो हम सहिए में तोहार गटई दबाए देबै, जान लियो। नाई कुछ करो धरो, नाई खाई लेत हो थरिया भर और दिन भर सूतत हो और कौनो काम नाई है तोहरे लिए। बस होश नाई रहत है तोहें, हैं? पुरुब डीहे पे राती क चोर आए रहिन, गोहार लाग रहा पूरा। कहित है तोका कि दहिजरक पुत राती में जागा कर। मम्मी, 12-1 बजे तक तो हम जागित है, मोबाइल चलाइत है, वकरे बाद तो भगवाने मालिक हैं। तोहार मोबाइल और तोहका एक दिन हम फोरी ही डारब। मम्मी, एक काम करो, यह साइड पिल्ला देखो, कुल छोटे छोट बाटे, एक ठो लाओ पाल लिया जाए। वह मम्मी रतिया भर जागत हैं, तनिक भर कहूँ पाती खुर्र से होई तो वह रतिया भर जागत हैं। जैसे तनिक भर कुछ खुर्र फुर्र होत है, तैसे भौं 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 भौंके लागत हैं। हमार तो मम्मी यह विचार रहा कि लाओ कुछ ना करो तो एक ठो कुत्तवे पाल लिया जाए। मने तोहका पाले हई, ई कम बा का, जौन ऊपर से तू कुत्ता पाले कहत हो? अरे मम्मी, कायदे में बोल तनी, हमरो कुछ इज्जत बाय। इज्जत तोहार हम उतार के खूंटी पे टांग दियब ना, इज्जत। तू आपन रहन सहन सुधार लियो। नहीं एक जने कमात रहे और 10 जने खात रहे, और अब 10 जने कमात हैं, पूरे नहीं परत है। मम्मी, महंगाई है ना बहुत। महंगाई नहीं, जीभ का हाथ भर के होइगा है। तुहें वाल के पावे त फ्री के डामर पी जाए, काम करे चाहते नहीं हैं। कहो मम्मी, तुहें माया सताए है, हम तो कही हमार पुनर्जन्म होई गए कि लाख लाख शुक्रिया है ऊपर वाले के। तू सही बात है, तुहें हम सहिए में कहियो मारि डारब। अगर मारि डरबू मम्मी, तो कानून के हाथ बहुत लंबे लंबे होते हैं, बच नहीं पाओगी मम्मी। भूखा मारब भूखा, पता नाहीं लगाए पइहें कि कैसे मर गयो तू। बहाय दे वही बिसोही नदिया मा। करे मम्मी, कब्बो कब्बो तो हमें लागत है। काव लागत है? रहै दी भैया, नाहीं कनवा वैसे इतना बाढ़ गवा है और पकड़ पकड़ हींच हींच बढ़ाई दी हैं, उखाड़ उखाड़। भैया झबिया तो यह धरा है, खाली कुदार भर हेरे क है। एक काम करी, बोला ली सुखे के, कह दी काका खोद दियो, आधा तू ले लिहो। अरे हाँ मम्मी, अगर कहिया अलुइया काहे कम निकरा है तो यह कह देब कि कम परा है अब की। पाला मार गवा आलू मा। और कुछ कहिहैं तो गाना सुनाई देबे। कवन गाना? अरे आलू में लगी जाला घाटा, हे मम्मी भाटा बोवाई दियो। कहाँ गए हो सुखे काका? अरे बोलो हो सुखे काका, जियरा धुकुर धुकुर करे लाग। निपट गयो का? का होई रे? देखियो, जब देखो तब अनाप शनाप बोलत हैं ये। नाहीं तो जैसे पैसा कटत हुए बोले मा। का होई रे? सुखे काका, तुमसे 20 दाईं कहे बाटी, कायदे में बोला करो हमसे, कायदे में बोलबो तो फायदे में रहबो। नाहीं तो कुछ बिगाड़ लेबो का? सुखे काका, चलते हो, हमार आलू खोदे के रहा। मने कौनो तोहरे बाप का हम कर्जा वर्जा खाए हई का? तो नाई चलबो? और तोने हम जाब तो, और उहो तोहार आलू खोदे। सही में नाई जाबो? तो काव मने तोका स्टाम्प पेपर पे लिख के दे दिए? नाई जाबे। चलो ठीक है, ठीक है सुखे काका, कौनो बात नाई है। एक जनी तोहार नंबर मांगत रही, लेकिन अब का करी? काव कहे, नंबर मांगत रही? अरे राजू, तहूँ सीरियस हो जात है, हम तो एक यार मजाक करत रहन। उहे तो हमहू सोचे लागे रहन कि हम चाही और सुखे न जाए। ई बताओ कि केतना खोदे क है? अब सुखे काका, जितना तू खोद पाओ। चल, कम से कम 2-3 बीघा तो निपटाइन देबे, लेकिन नंबर तू दे दिहो राजू, जाने रहो। अरे सुखे काका, तू टेंशन ना लिया करो। कहे तो रही कि दई दियो यही लागे, लेकिन हमहू सोचेन कि देवे से पहिले एक दाई कम से कम पूछ तो लियाई। नेकी करो, उहो पूछ पूछ। अरे दई देवे लायक रहा नंबरवा राजू। अरे उ तो हम दई देबे, लेकिन हमहू सोचेन कि पहिले चली अलुइया जौन है सिरजी लियाई, नाई तो खराब हो जाई हो। ऐसन है ना कल्लू कि देरी ना करो, समय बहुत मूल्यवान है, बीता हुआ कल वापस नहीं आता है ये भैया। कल्लू, कल्लू, जवन गोली दे दिए तो चुलबुलावा करो, खत्म नाई होए वाला है। अब बताओ, जवन गोली हम दे देई, उ मेडिकल वाले कब्बो दे नाई पइहैं। अरे चलो ना यार, देर ना करो यार। स्पीड तो खाली ई सुखे काका के, नाई तो भैया वंदे भारत के।